के पातर पातर हाथ, कलैया धरे में डर लागेला। सरवा केतना हरियर होइ गया हो, समझ में ना आवत है। ई रोटावेटर से ना जोतवावे के चाहत है, वही से जोतवाए दे है। जब से सरवा लागत, वो तबे फैल गया हो का कि इतना ज्यादा घास होइ गया है। केतना धोए देई बतावा। अब नइये भौजी के लैक्मे काजल आइ रहा है, भैया लइके आए रहेन, और उनका भी उधर का के क्रीम लइके आए रहेन, फेयर लवली, उहो तोहे लाए दे दे। हमेशा तू मांगते रहा, डिमांड करे। एक बात बताई तोहे, जब आवत हो तो चुम्मुआ उम्मुआ देबे करत हो, एकरे बाद और जैसे मन करे लागत उसे भाग जात हो, प्यार नाहीं करे देत हो। हमार एक चीज बताई तोहे, रतिया के तोहार बहुत याद आवत है। जब सरवा एहर जड़ाए, ओहर जड़ाए, जब सुरुर सुरुर हवा लागत है, मन कहत है ना, तोहई समझ के ना, तकियवा पकड़ खूब रगड़ी थे। का बताई तोहई के समझ के, हैं? अब देखा ये फिर, जब हमार मूड बना तो तब तू कहबू जात यहाँ मम्मी आवत हैं। अच्छा ठीक बा बाबू, I love you, हैं? बाय बाय सोना, मुआ। चला ई रख दे। अब भौजी से मजा लेबे। केहू बा नाई, भौजी के लगे चलते ही। सब जने कपड़ा एहर ओहर छिटकाए रही, हमेशा चौपट के रखत रही था, लेकिन तबो एहर ओहर हमेशा फेंक देली। बताओ कितना चौपट चौपट के बाजी कितना का हाल हो? निक नाई लाग का तुहूँ? का निक लागे? ई कौन हरकत करत है तू? अरे यार, मजाक करत है ऐसे। देखा फिर से। फिर से का? तू इतनी कंटाप माल लगते ही है एक नंबर के, का बताई, अगर भैया तोहार बियाह न होत न, तो जबरदस्ती पकड़ के तो हम कई ले इसे। तोहरा लाज उज नहीं लागत का? कमल पे लाज लागे के? अरे तोहर भौजाई लागी था। हाँ, तो भौजाई लागत तू तो मजा लागत है, वो तबे तो हम कही थे ना भौजाई के सब। भौजाई माई समान होत ही, ठीक बा? ऐसे जिन करा करा। ऊ दूसरे जमाना में होत रहा, हमरे जमाना में माल होत ही। ए यार, हम तोहसे बोलबे का करी, तोहसे बोलबे बेकार बा। ए, ए, सुन तो भैया, भैया, बताई, एक चीज बताई। का? आज अगर तोहार परमिशन हो तो रात एक हम छाप देई तोहे ढाई के, मतलब, पकड़ ले एक बार ये। का कहत है? तोहरे रचिको एको कोनो लाज शरम नाई बा का? तू का बोलत है, का नहीं बोलता? लाज शरम बा? हाँ। लाज शरम अउबो करत है। आवत 1 घंटा में चली जात है। लाज शरम आवत है, 1 घंटा में चली जात है। बिल्कुल शरम नाई बा तोहरे, एक फुटी कौड़ी के शरम नाई बा। शरम होत तो तू हमें ऐसे बोलबे न करता। तोरे जैसन माल अगर हमरे सामने रहे न, तो हम ही का दूसरों के होके शरम लागे न। एक से एक ई जवानी, बदन कड़क की रस टपकत बा, रस एकदम जवानी। आवे तो तोहरे भैया के, आज तोहरे भैया से तोहर शिकायत करी। जा, जा, कह ले, वो कुछ न कही। वो कुछ भलकिन कैसे का ना कही, तोहरे बारे में बताए कुल ना। बताए तो भलकिन कही मार छोट भाई है, एक आध के दे देवा कर, मतलब दे देवा कर चुम्मा उम्मा। और का? जैसे तू है ना, वैसे उनहु है, लेकिन उन आवे आज, आज उनके हम बताए तोहार हरकत हम कई दिन से देखत चली आए। भाई एक जगह रहा होइत ना, तो जैसे छेना के सीढ़ा ना होए, गार के ऐसे पी ले जाए पूरा ना, वैसे तोहे पी ले जाए पूरा एकदम अंदर में। एक तो कोने तोहरे लाज शरम नाई बा, तब तू ऐसे बोला था। चला हटा, हमें जाई जा। अरे रुक, तू नेक्स्ट चुम्मा दे जाते हैं। हटवा, छोड़ा था कि नहीं हमार, अब जाके तोहरे भैया से बोला। जा, जा भैया, कुछ ना कहीं। क्या भौजाई अब माल यार, एक नंबर कंटा पीस बा। का हो? आवत रहो तो तनी एक आध लोटा पानी ले आई हो तू। ई कहत रहे ना, घसिया बहुत जाम गया हो, चल तू, तुहू और हमहू मिल के उपार ले जा ना। कैसन कुछ बोलत ना हो तू, इतना मुंह लटकाए हो, नहीं समझ में आवता। हाँ? ए, कुछ बोलबो करबू तो खाली बस ऐसे ही मुंह लटकाए रहबू। अच्छा, हम समझ गए कि तोहे का कही जात है, फुलकी कहे रहू लियावे, कुहे ना लियाए, तबे रिसियान हो ना। आज लियाए पक्का हो, देखत तोहे एकदम वादा करत है कि आज एकदम पक्का हो लियाए तोहे फुलकी। हमें फुलकी उलकी कुछ ना चाहिए। हाँ, तब का चाहिए? अब तू हमारे एक बात सुन, ई जौन तोहार भाई हन भगई ने, हाँ, इनकर आदत सही नाई बा। का भा? का भवा का? हम इनसे एकदम उबियाए गई ही। जब देखा तब हमरे संगे छिनरपन करत रहत हन। हम कपड़ा डालत रहत, आज भी हम ऐसे पेटे में हमरे चोटी काटत रहत। जाए दे तू, छोट मोट भाई हउए, थोड़ा बहुत हंसी मजाक कर ले तो चलत है ना यार, थोड़ा बहुत चलत है ना, वो ज्यादा करत है। समझा, कुछ समझा। गजब तो हूँ हऊ, भौजाई से इतना मजाक कई जात है, जाना तू, उतना थोड़ा बहुत मजाक चलत है। हम जानी थ कई जात है, लेकिन इस तरीके से ना कई जात है, जो उनकर नीयत ना सही बाटे, वो सही नीयत ना बा उनकर, और हमरे संगे बहुत गलत व्यवहार से बात करत है। ये तोहरे समझ में ना आओ, समझावे चाहत है, लेकिन समझते ना हो। अब छोट हो, अबहीं शादी बियाह होए, भाई सुधर जाए, हंसिए मजाक करत ना, और तू कुछ ना करत ना। एक काम करा, तू जा घरे, हम उपार के लेके आवत है, अगर आवे सकू तो एक आध लोटा पानी ले आऊ, जा। हम ना जाबे, बहुत सही है तोहार भाई ना, उन्हें फोन करके बुला लिया, उन्हें लेके आई तोहे पानी। अब देखा तू जा, अच्छा अब कुछ बोले तो हम बताई, जा, जा तू घरे जा। कब जा। आइबा? हम आवत है, ये उपार लेते थोड़ा बहुत, आवत है, जा। ठीक बा। हाँ, ठीक है, जा। एनहू गजबई है, छोटी छोटी बात में हमेशा मुँह फुलाई लेत है। वो छोट मोट देवर है, थोड़ा बहुत हँसी मजाक कर लेत है, तो गजबई एकदम। एरिया बा, एरिया बा। का हो? मन करत बा कि तुहें चापाकल में लेके चाप के कूद जाई। हाँ? हाँ, इतनी कंटाप मार लगते ही हो, ये कहत रहे ना। का हो? चल तू ना हमरे सथवा घरवा में और हमका भूख लाग, कुछ खाए हो ले। तोहार दिमाग उमाग सही बा कि ना? कैसन तू इशारा करत है गलत गलत? अरे यार, तू लागत बा तोहरे मन में चलत बाटे वही ख्याल का, तबे तू समझी जा तू एक टक्कर बात से। सुना हमार, का? तू घरे में जाबो ना, जाए के अपन हुआँ खाना निकाल के खाए ला, ठीक बा? और तो कमाओ ना, ऐसन कहूँ के जाए के लेके खाए ले। हमार माई रहत रही ना, चार खबे लगे हाथे में देत रही। हाँ, तो तोहार माई रही, जब तू हमें माई मनबे नहीं करता तो हम कहीं जाई जाई तो? तो तू भौजाई हऊ। भौजाई नहीं, हम तो कुछ नहीं है। चला हटा, मत जाई दा। रुक जा ना, कस के ऐसे पकड़ लेम ना, ऐसे पकड़ लेम ना। चला हटा, बड़ा आया है। रुक जा, का चाहत हऊ कि धक्का उक्का ले ले क्या? एक चीज ये बतावा तू, ए, इधर बतावा। का है? काहे कोठललिए तोरे इतना ऊपर जमत बाटे? काहे के, का करबा तू बतावा? भौजी कहत रहे, "मुझे भूख लागो, खाना दे दे तू।" तू एके खाना ना दी ना? भाई, ये कब से मांगत है यार, कहत है हम का करी, अब फिर एनु हाल करे ना, कहत हन कि मन का तो चापाकल में लेके तो मैं कूद ही जाई। अरे भैया, ऐसन कोनो बात कैसी? अच्छा, ये बतावा, माई रहत रही, हमें ऐसे परोस खाना देत रही कि ना देत रही? हाँ, लगे देत आके। रही, एके खाना दे देक चाहत हाँ, रहा वो है, कब से काहे जा अपने मन से ले, तब उल्टा सीधा ना बोला, तो और का बोला? बताओ भैया। इन मान थे खाना बदे कुछ भी बोले चले, लेकिन ये हमें छिनारपन जब छिनराई हमरे संगे करा देन, हमें बिल्कुल ना अच्छा यार, लगता है। तोहरे यार दिमाग में वही एकदम घुसी गया है। अच्छा भैया, ये बतावा, अगर कह दे भौजी तोहार, आज तू निक लागत हो, सड़िया तोरे पर निक लागत, ई छिनारपन हौ? नहीं बताओ। होता ना तो कही सकत है, कह दे, अगर कह दे। लागत, सुना, जब तू अच्छा लागत हो तबही तो कहा था भौजी तू अच्छी हो, हाँ? अगर अच्छा ना लगे तू तो का करे कहा तू? एक काम करा, एक खाना दे दे, हम तनी जाते भैंस बांध के आवत है वहीं हौदी पर, ठीक ना? खाना एक दे दे जा। हाँ, वही कब से हम कहा था, ठीक हो भैया। ए, करे जा। एक दिन तो है, तो है। यह देखा, वैसे ये वही एन्हन बांधी है। चली ओके भगैया कहीं जाए, इन्हन के चराई आवे थे। हटा यार, से हमें पकड़ा उकड़ा जी ना, बाहर जाना कि ना है। मतलब तोहरा मन बा है? अब तोहार यहाँ तक हिम्मत पड़ गई, तू आए के हमें यहाँ से पकड़ लेता। बैठे, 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 बैठे। का बैठे यार? दूर ना भाग जाता, बैठे, बैठे। हम ना बैठे, हमार हाथ छोड़ा तू। बैठे तो एक बात बताओ तू, छोटी सी बात। हमें एको बात जिन बताओ। इमोशनल बात बहुत होई गवा। इमोशनल बात हम सुन के रो जाओ, बैठे। हमें ना रोवे के बाटे, जनक ना ओइसे तू कम रोवावा था हमें। अच्छा हंसाई। बाप रे बाप, इन्हीं कैसन देवर भौजाई झगड़ा करे? कौनो बात हाव जरूर। कैसन भौजी है, कैसन खड़ी होगी? ऊ हउए देखत रहता नहीं। गुस्सा बार हुई क्यों बाटे? बताई तूने मिठाई में रसगुल्ला नहीं लागत, एक नंबर जितने रस हम एक दिन से ना, इतना दिन से, इतना दिन से तोहार देखत चली आवत है, तो इतना छिनरपन हमरे संगे करत है। खाली तोहार भैया जानत नहीं, अगर जान के ही जो ना, वो दिना घरे से निकाल देंगे। तू चलबू कि नहीं घरे में? छोड़ दे कि नहीं हमारा तू चलबू कि नहीं घरे में हमरे साथ? तो एक मिनट। हमार हाथ छोड़ दे, देखा हम बताई देते तोरे भैया के, हम बताई देब एकदम से। अरे भाई, अब अभी तक हम एके सोचत रहे खराब हो, हाँ? करे आँखी के सामने हम देखे और या देख, एक अब्बा ही साई देखत रहे, हाँ? अरे यार, ते मैं का करते, खाए हथोज पकड़े रहे। हथोज पकड़े रहे और का का कहे है? खाना लेता और का नहीं बतावा यार। ना, ना, और कुल सुनी न हो, हमहू दूनो जने रहे कब्बई से, समझे? हाँ? कहो तू ही बतावा, तू अपने देवरे से नहीं पटतू का सोचे, पटाई? बोले जी सारे, हाँ? बोले जी, बोले जी। अरे यार, भैया, तू ऐसे मारा था, हमार बतिया सुनबा, हमार दुख का हो, हमार कहानी का हो? ऐसे ऐसे जैसे भाई रहने, तुरंत करके काट फेंक दे। इतना बड़ा अरे, काट दे, नहीं, नहीं बतावा। हम जो माल पटाए हैं ना, नहीं, नहीं लागत है, तो वो सोच सोच हम पकड़ी तो। अरे, चलाऊ ओकरी कि ना अगर लागत है, कल के तई अगर ओके ले जाइबे, तो बियाह करा देते तुम्हारा। बियाह करा देते। ए, यह बतिया हो सकत ना, अगर मतलब, लिया के ही बियाह करके करे मत लागत है, तो तू कोई लगे चल जाबा। वही तो, करीब ना हम हमारे नजरिए से लागत, तोरे नजरिए से ना लागत कि काहे कन के भड़काए भड़काता है भैया। पागल हम ना है, और तो भड़काए ना है, हम तो है कब से, कितना दिन से कहत रहे, बताओ तू हमरे बात झूठ मार। अरे यार, हम कितनी दान कही कि यार, बड़ भौजाई महतारी समान होती न यार, तू काहे के ना? तो और बात अब एक, तो मानब नहीं। अरे यार, पहले तू निकल। खाना पीना देख के चाहे मार, चाहे लाते लाते सब दे। हम इतना तू अपने भाई के एक मेहरारू के अलग कह दे ना। अलग ना कह दे, तोर बियाह करब, कौन से बतिया होते, तो ओके बताओ, हमें नंबर दे, हम ओसे तोर बियाह करवाई बस। भैया, एक चीज बात बा, तू आँख बंद करके देखे है, कहाँ से कोई एक नंबर का टॉप माल बा, देखे बाद तू झर गया बा। मतलब, लहरिया गया बा। हाँ? अरे यार, नंबर ले भाई, ओसे का कही जाते, ओकरे माई बाप के बोलाए के एकर बियाह करवाई। चल, तई जो, तई जो, आउ। पागल सारे, एक काम करा, तू ओके खाना पानी जिन दू, हम भैंस बांध के आए हैं, तनका से पानी पियाई दे, अब हम घर ही रहा, ठीक ना? वो सुपर। हाँ, देखे है जा। का कहत रहा कि उ लड़किया हौ, गदेला हौ, इतना दिन से, अरे, नाय समझता, समझ जाए, समझ जाए, आखिर भगवान, अब जान गए, अब देखे है, ठीक हो गए। हाँ, तो ऐसे हमरे बात की विश्वास कर लेवा करा, हम झूठ नाय कही, जो न बतिया कही। ठीक हो, ठीक हो, जा, जा। ठीक बा। कहाँ जात रहो भौजी तू? ऊ कुछ ना, ऐसे हम जात रहे। ए भौजी, लेकिन एक बात कहा, तनी केहू से बताओ जिन ई बात, जानत हूँ, नहीं तो ओकर बड़ा बदनामी होए सारे के, ओकर बियाह सियाह करवाई देबे हमहू, ताकि ये कुल मामला ओकर खत्म हो जाए, ठीक ना? नाही ना बताए, बता, दू जने से बता के बता दे, केहू से बताए, बताए। ए? गजब, एकरे नाते सारे के का बताई।